भैया, हम गाँव का प्रधान है, रगड़ू लाल। रगड़ू लाल नाम है हमार भैया। हम जितना गाँव में विकास किहे ही ना, उतना केहू सार प्रधान अपने गाँव में विकास ना किहे होए। एक एक घर चुन चुन के पक्का घर बनवाई देहे बाटी भैया। जबकि हमार घर देखत है पीछे पक्का नाय बने पाए, लेकिन दूसरे घर हम पहिले पक्का बनाए हैं। लेकिन भैया, गौना वाले कितना आदत खराब बा ना, तबो कहिहैं कि प्रधनवा सार हमका हे नाय देहब, हमका हो नाय देहब। जेका जितने दे देना उतने कम रहत है। पापा, हम इलाहाबाद उतनी दूर पढ़े न जाबे। अरे काहे के बिटिया, काहे के इलाहाबाद न जाबू? पापा, यही अपने चौराहा पे ना इलाहाबाद से मास्टर आवत हैं ट्यूशन पढ़ावे, हम वहीं पढ़बे। अरे बिटिया, तोहका बरे हम इतना खर्चा उर्चा किहे ही, हर चीज तहार नाम हॉस्टल में लिखाए ही। अरे बढ़िया से पढ़ा जाए के इलाहाबाद में, कहाँ यहाँ ट्यूशन पढ़बू? नाही बाबू, जौन इलाहाबाद में पढ़ब ना, ओसे अच्छा ही अपने चौराहा में पढ़ लेबे। हम इलाहाबाद में ना पढ़ब बाबू, हम इलाहाबाद में ना पढ़ब। बिटिया, इतना तोहरे नाते इतना सब कुछ किहे, हमरो कुछ सपना बाटे, हमार बिटिया पढ़ लिख के जौन है कलेक्टर बने, ऑफिसर बने, लेकिन तू हियाँ ट्यूशन पढ़े जाती है। ए पापा, यही ट्यूशन पढ़ के हम बहुत आगे बढ़ जाब, कलेक्टर बन जाबे। बिटिया, ये गौना देशवा वाले जब देखिहैं रगड़ू लाल के बिटिया जौन बा चौराहा पे ट्यूशन पढ़े जात बाटे, त का कहिहैं? हमरो कोई इज्जत पानी रहे कि नाय? ए बाबू, हम आगे बढ़े चाहत ही, कलेक्टर बने चाहत ही, बढ़िया मास्टर हैं। हाँ, जौन अपने चौराहा पे बाटे, इनसे बढ़िया मास्टर इलाहाबाद में केउ नाय ना। ये पहले इलाहाबाद में पढ़ावत रहे ना, अब यही ट्यूशन पढ़ावे आवत है। अच्छा ठीक है बिटिया, अगर तू कहत बाटू ना तो चला ठीक है, जा फिर, जा फिर नाम लिखाई ला तुहू, जा फिर ट्यूशन पढ़ा। लेकिन बिटिया, एक बात का ध्यान देहे रहो, तोहरे पापा रगड़ू लाल का मोछ जौन है नीचे में ना होई पावई। ठीक है पापा, ठीक है। बिटिया खुशी रहे, एक बाप के यही तमन्ना होत है। भैया, अपने बिटिया के पढ़ावे लिखावे खातिर हम बहुत कुछ करते ही। गाँव का प्रधान है भैया रगड़ू लाल। एक दिन बिटिया हमार नाम जरूर रोशन करे, हमार बिटिया। आज मैं तुम लोगों को प्यार करना सिखाऊंगा, यानी प्यार किसे कहते हैं। हाँ, हाँ, हमहूँ के सीखे के बा, हमहूँ के सीखे के बा। प्यार केका कहत हन, कैसे कइल जात है? चुपचाप बैठत जा, हम तोका सबके जौन पढ़ावत है ध्यान से सुनत जा। आज का पाठ है प्यार। प्यार किसे कहते हैं? लव। प्यार माने लव। लव स्टोरी लैला मजनू का। चलिए फिर लैला मजनू से हम शुरू करते हैं यह स्टोरी। मास्टर जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तू के यहू और यहाँ का करे आए बाटू? ई ट्यूशन का स्कूल है, ट्यूशन का। मास्टर जी, हम प्रधान रगड़ू लाल के बिटिया ही। हमहू जौन है, यहाँ नाम लिखावे आई है आपके ट्यूशन में। हमहू ट्यूशन पढ़बे। हम बहुत आगे बढ़बे, कलेक्टर बनबे। अच्छा, तो तू ही जौन है रगड़ू लाल प्रधान की बिटिया हो, जौन कलेक्टर बने चाहत हो। ठीक है, ठीक है, बहुत बढ़िया किहू। तू आइ गऊ हमरे ट्यूशन में, हम तोहका ऐसन पढ़ाउब, ऐसन पढ़ाउब ना कि तोहका कलेक्टर हम बनाए के रहबे। ई हमार प्रण है, ई हमार वचन है तोहसे। हाँ मास्टर साहब, हाँ, हम जौन है कलेक्टर बने चाहत ही। पहली बात रच के हमरे लगे आवा। हाँ मास्टर साहब, बोला, बोला। पहली बात तो तू हमका मास्टर कहवा जिन करा। तोहरे पापा और हम दोस्त दोस्त ही, ओ रगड़ू लाल हन तो हम मगरू लाल ही। दोनों जने साथे पढ़े ही। ओ प्रधान बन गए हन, हम मास्टर ही सरकारी। एका जनते यहू इलाहाबाद से हम हियाँ आइत है। तो दोस्त दोस्त भए, यह नाते तू टेंशन जिन ल्या, तोहका हम खास ख्याल रखबे। तू हमार नाम लेके बुलावा करा, मंगरू लाल। वैसे अबई हमहू कुंवारा ही, आ तुहू कुंवारी हो। तोहरे पापा हमका बताए रहेन हा, आ तोहरे पापा चाहत रहेन हमार तहार बियाह हो जाए। यह नाते अब तहार जिम्मेदारी हमार जिम्मेदारी है। अब तू कौनो प्रकार का टेंशन जिन लुहू। ठीक है मंगरू लाल, ठीक है, लेकिन हमका बढ़िया से पढ़ाया, हम कलेक्टर बने चाहत ही, कलेक्टर। तू कलेक्टर समझ ल बन गयो। हमरे जैसन मास्टर यहाँ पूरे क्षेत्र में केहू नाय ना। एका जान लो, हम तो कलेक्टर बनाए के रहब, लेकिन तू हमसे बियाह करू। ठीक है, ठीक है मंगरू लाल, हम तुही से बियाह करबे। हाँ, तू हमका बहुत पसंद है, लेकिन तू हमका ऐसन पढ़ावा, ऐसन पढ़ावा ना, हम सबसे आगे निकल जाए। तू रच्चौ टेंशन जिन ला, रच्चौ टेंशन जिन ला। अब यह जान ला कि तू हमार हो, हम तहार ही। कुल जिम्मेदारी हमरे ऊपर बा तहार। ठीक है, ठीक है। तो ठीक है, बैठ जा, बैठ जा, यहीं आगे तू बैठा। तो आपन आपन स्थान एकदम ग्रहण करके बैठ जा, जा किताब खोल ले जा। आज का पाठ है प्यार, इश्क, लैला मजनू का प्यार। चलिए मैं बताता हूँ, एक समय की बात है, बहुत पुराने समय में लैला मजनू रहा करते थे और वो एक दूसरे से बहुत प्रेम करते थे। और प्यार भी जब तक गहरी ना हो, जब तक सच्चा ना हो, तब तक मजा नहीं आता। मजनू ने किया लैला से प्यार, परंतु लैला अपने घर वालों से परेशान। लैला के घर के माँ बाप के, उसके भाई मजनू से प्यार नहीं करने देते थे और उससे मिलने नहीं देते थे और शादी भी नहीं करने देते थे। लेकिन उन दोनों का सच्चा प्यार एक दिन ऐसा रंग लाया कि दोनों शादी कर लिए और बहुत आगे निकल गए। लैला मजनू अपना नाम कर गए पूरे दुनिया में। तब से हो गया प्यार लैला मजनू। ये दोनों हो गए फेमस पूरी दुनिया में। यूट्यूब पे, फेसबुक पे, इंस्टाग्राम पे, जितने भी ऐप हैं, सब पर फेमस हो गए लैला मजनू। हमहू फेमस होए चाहत हई, हमहू फेमस होए चाहत हई, लैला मजनू के प्यार करे चाहत हई। होगा, होगा। जितने लोग चाह रहे हैं कि लैला मजनू की तरह प्यार करना, तो सबका सपना पूरा होगा। हमहू, हमहू करे चाहत हई लैला मजनू की नाईं प्यार। हाँ मास्टर साहब, हमहू प्यार करे चाहत हई लैला मजनू की नाईं प्यार। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, सब कोई चाह रहे हो, सबकी इच्छा पूरा होगा। चलो, आज का पाठ यहीं पे समाप्त होता है। अब आप लोग घर जाओ। हमहू जाई अब घरे। अबे तू रुका, तोसे काम बाटे। ई बतावा, तू हमसे प्यार करत हू ना? हाँ, हाँ, जब हमार पापा तू एक दूसरे के जानत है, हमार पापा चाहत हैं तोसे बियाह हो जाए, तो हम तोसे जौन है प्यार करीत है। देखा हमार जान, तोसे बहुत मोहब्बत करीत है, तू हमार नंबर ले ले। आ जब तोहका बुलावा करे, तू आवा करा, तोहका खास पाठ हम पढ़ाउब रोज। ठीक है, ठीक है, नंबरवा दा आपन। 9980354042। ठीक है, ठीक है, अब फोन करबे तोहरे लगे। हम जब फोन करा करबे तो उठाई लिहा करू हमार जान। ठीक है, अब तो जाई, नहीं तो देख ले का कहे बही। ठीक है, ठीक है, प्यार किया तो डरना का? देखा हम तोका पाठ पढ़ाए ना लैला मजनू वाला, वैसने प्यार होए के चाही हमार तहार। ठीक है, लेकिन हमहू लड़की यही जौन बा, ई सब चुपके चुपके। ठीक है, ठीक है, जा अबे तू घरे। वैसे तो प्रधनवा के बिटिया बड़ी खूबसूरत बा, देखा हम अंटियाइल है, अपने घेर में ले आइल है। ई प्रधनवा रगड़ू ललवा सार अपने के बहुत लगावत है ना, अब सारे के हम बताइत है। हमार ओकर कौनो दोस्ती नाहीं ना सारे के। अरे हमार ओकर तो पक्की दुश्मनी है, पक्की दुश्मनी। दुश्मनी के बदला ऐसने ही लेब सारे से। प्रधान जी, देखत है, ई गाँव के बीचों बीच रोड है। ई बरसात में कितना कीचड़ हुई जात है, यहाँ आउब जाब मुश्किल हुई जात है। इहे जान ला, बहुत परेशानी है गाँव में। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, अब की बार एप्लीकेशन भरे ही। आ जैसने ही अगर ई रास्ता पास होइ जात बाटे, हम हियाँ आरसीसी बिछवाइ देब, आरसीसी। अरे प्रधान जी, यही बात तो आप जौन है, आज जौन 6 महीना से कहत हन, आ जौन आरसीसी का हियाँ खड़ंजो ना बैठ पावत बाटे। सबसे ज्यादा परेशानी तो हमका सबको होत है। बतावा, आउब जाब इतना मुश्किल होइ गया है। अरे प्रधान जी, जल्दी एका बनवाए द्या। ए अम्मा जी, बनवाए देब, काहे घबरात बाटू? हमरे बस में नाहीं ना, जब सरकारी आदेश आए तभी तो बनवाउब। अब जौन है एप्लीकेशन भरे यही, हाँ, अब जब पास होए, जेई सेक्रेटरी सब जौन है आए के देखिहैं, जचिहैं, तबे तो यहाँ जौन है सब कुछ कमवा होए कि हमही जौन है बिछाई देई। तो ओका हम सब जानत ही प्रधान जी, सब जानत ही। हाँ, अपने पुरवा में तो कुल बनवाई देहे हा, जो हमरे पुरवा के बारी आई ना, तो जौन है ऐसने ही कहब्या, पास ना होत बा, हेनवा टेनवा ढकेलवा ना होत बा। ए प्रधान जी, एक दाईं नजर घुमाए के देख ले, एको कॉलोनी देहे हा यहाँ गाँव में, कुल छाने छपरा देखात बाटे। हाँ? अब यहू के माने में कही है कि पास ना होत बाटे। अरे प्रधान जी, तोका हम सब जानते ही। ए, काहे कैसे बोलत आत गा? अब की बार ना तोरे सब नंबर आई, इहे गाँव चमकाउब, इहे गाँव चमकाउब पूरा जौन आए। देखा, सब घर अगर कॉलोनी न बन जाए, पक्का घर न बन जाए, तो हमार नाम ना मंगरू लाल प्रधान। अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। हम मास्टर साहेब है इलाहाबाद वाले, जौन चौराहा पे ट्यूशनवा पढ़ाई थे। अच्छा, अच्छा, हाँ भैया, हाँ, हाँ। वो हमरो बेटी तो जौन है, तोहरे स्कूलवा में जाके ट्यूशनवा पढ़े। करत के ध्यान दे रहा भैया, हमरे बिटिया करत के ध्यान दे रहा। आ हमरे बिटिया के ऐसन पढ़ावा, कलेक्टर बन जाए। अरे टेंशन जिन ला, तोहरे बिटिया के जिम्मेदारी हमरे ऊपर आहे, काहे टेंशन लेता है? अच्छा ठीक है, चलत ही, चलत ही हम ट्यूशन स्कूल में। ठीक है, ठीक है मास्टर साहब, राम राम। ठीक है प्रधान जी, राम राम। प्रधान जी, एक बात जान ला, अगर अब की ई ना बना रोड, तो एका जान ला, तोहरे नाम पे एफआईआर लिखवाउब, एप्लीकेशन डालब, कुल जांच करवाई देब, एका जान ल्या। तोहार खटिया ना खड़ी करवाई दे तो हमार नाम ना, हमहू सब केस पे जिन जाना। हाँ। अरे भैया, जब कहि देहे अबकी बनवाई देबई, बनवाई देबई, तो भैया काहे का परेशान किहे याद गया? प्रधान जी, आज तहार 2 साल से देखत ही हम, यही बतिया कहत हा, बनवाया एक्को दाएं? इतना प्रधान होतन ना, पहले आपन घर दुआर बनावतन, एकरे बाद चमचन के। अरे भैया, ऐसन बात नाहीं, चला ठीक है, अरे अबकी बार हम बनवाई देबे। अच्छा, हम चलत ही, ठीक बा ना? अरे भैया, चला चली ना, ये गौना वाले सब ही जान लो, उल्टा सीधा बोल के बहाई देते हैं। जा बच्चा जा, प्रधान सारे अगर तहार खटिया ना खड़ी करवाई दे ना, तो हमरो नाम ढकेलू ना। काजल, हमार जाने मन, हमार जाने जिगर, आज हम प्यार का इजहार तोसे करबे, अपने दिल के बात कुल कहबे। ई जान ला कि हम मजनू अही, तू हमार लैला। हमहू तोसे, हमार मजनू, हम तहार लैला ही, हम बहुत प्यार करी तोसे। तो फिर आज आवा, लैला मजनू वाला प्यार हम तू साबित कइ देई, हम तू साबित कइ देई कि लैला मजनू से हम तू कम नाई अही। देखे तो नहीं पार्क में? अरे यही पार्क में हमार जान पहचान है, केहू न देखे, केहू न देखे। सब जानते हैं हम मास्टर ही मास्टर, सब हमरे ऊपर विश्वास करिहैं। जे देखिहैं जानत है कि अपने स्टूडेंट के पढ़ावे आई हन पार्कवा में। हाँ, सही कहत है, सही कहत है। दिल जान जिगर तुझ पे निसार किया है, प्यार किया है, बहुत प्यार किया है। दिल ने भी मुझे कितना बेकरार किया है, प्यार किया है रे, बहुत प्यार किया है। अरे हो देखा, ई तो प्रधान रगड़ू लाल के बिटिया है, और हो तो मास्टर साहब हैं इलाहाबाद वाले। अरे हो देखा, हमका लागत है ई मास्टरवा प्रधान के बिटिया के जवन है पटाई लेहे बाटे। जाए ही लागे, ही लागे प्रधान के बोलाई फोन करके। आ देखाई उनके बिटिया का जवन है करतूत। हेलो, हेलो प्रधान जी। हाँ, हम प्रधान बोलत ही मैडम जी, रगड़ू लाल। अरे प्रधान जी, रच की ही पार्कवा में आके देख ले, ही चौराहा पे जौन बगलिया पार्कवा बा, आके देख ले, मास्टर और तहार बिटिया का करत हैं। अरे मास्टर पढ़ावत होई हमरे बिटिया के, और का करत होई? आके देख ले पार्कवा में का पढ़ावत हैं मास्टर तोहरे बिटिया का। अच्छा ठीक है, ठीक है, आवत ही। अब प्रधान आवत है, आवत है ना, देखाई उनके बिटिया करतूत। ट्यूशन पढ़े जात है, हमहू स्कूल में ट्यूशन पढ़े जाई थे, लेकिन हम सुनाई नहीं। हाँ प्रधान आ गया, वह देखा, वह देखा, बगीचा में देखा तहार बिटिया और मास्टर का करत हैं, कौन ट्यूशन पढ़ाते हैं बगीचा में। अरे बाप रे, हम तो नाहीं जाने रहे कि मास्टरवा सार हमरे बिटिया के फंसाए ले। रह जा, हम बतावत ही इनका, इनका ससुर के, हमारी बिटिया ट्यूशन पढ़े जात ओका फंसाए ले हैं, पटाए ले हैं, रह जा। हमहू प्रधान ही, रगड़ू लाल, धैक ससुर का रगड़ देब न निपुर जइहीं। कहो मास्टर साहेब, ई का होत बा? ई का होत बा? यही बदे बिटिया तू जवन इलाहाबाद पढ़े न आई गऊ, कहू हम ट्यूशन पढ़बे, हाँ, यही सारे के साथे। यहाँ बगीचवा में कवन ट्यूशन पढ़त बाटू तू? अरे पापा, कुछ नहीं, ये मास्टर साहब बुलाए हैं, कहेन आवा बगीचा में रच के ना, टहराई देई। अच्छा, मास्टर साहब टहरावत हा यहाँ, जवन है बगीचवा में। ए, झूठ बोलत है मास्टर। अबे हम देखे चापी के चक्का कहे रहन हा, चुम्मा उम्मा लेत रहन हा। अरे यार प्रधान, तोहका इतना ना विश्वास होत बाटे, हम मास्टर है मास्टर, हमरो कोनो इज्जत है राजू। हाँ, तू ऐसन जवन है केहू के ऊपर एक लंक लगाए देबा केहू कहे में। आखिर हाँ पापा, का करत रहे, आखिर ई बैठिन रहे और मोटका झूठ बोलत ही है। हाँ, उनका जलन होत बाटे, काहे से कि स्कूल में हमका ज्यादा जवन है पढ़ावत है, ज्यादा मानत है, ज्यादा जवन बा हमार, हमका ध्यान देत है। देखा बिटिया, आज का जुग जमाना बहुत खराब बाटे, अगर ऐसन केहू के साथे बैठबू हियाँ ना, तो इहे जान ला जे देखे जवन हमारी इज्जत डाउन हो जाए, हम प्रधान ही गाँव के। अरे यार रगड़ू लाल, तू प्रधान है, हमहू मास्टर ही, कोनो उल्टा पुल्टा करब का, हाँ? और तू मोटका, तोका आज से अपने ट्यूशन से बाहर करत ही, एका जान लू, आज से बाहर करत ही, यहाँ नाते तू जौन है हमका सबको उल्टा पुल्टा बोलू है। रगड़ू लाल, अगर तोका ज्यादा दिक्कत हो, तोरे बेटियों का हम ट्यूशन से बाहर कर देई। अरे नहीं भैया, मास्टर साहब, नहीं, नहीं भैया, गलती हो गई, गलती हो गई, नहीं जान पाए भैया। ठीक है, ठीक है भैया। अरे राजू, हमका ये जौन है मोटकी औरत है ना, ये हमका कहीं ना कि आवत देखा बगिया में का होत बाटे, उल्टा पुल्टा भरी ने। बदतमीज औरत, उल्टा पुल्टा भर दू हमका, हाँ? अब आज के बाद आपन शकल हमका जिन दिखाओ। इनका अब ट्यूशन से बाहर करे, तुरंत ही बाहर करे इनका। एक बात जान लू मोटका, हम ही मजनू और ए हिन हमार लैला, ठीक है? हम दोनों सही सही प्यार करी थे, अब बियाहो करे वाला ही। तू अब प्रधानवा कुछ न कह पाबू हमार। मास्टर साहब, गलती हो हमसे, हमका ट्यूशन से बाहर जिन करा, गलती हो हमसे। नहीं, बस, बस अब तोका जान ले। तू जौन बा हमरे दुनो के प्यार में आए के बीच में, हाँ, का जरूरत रहा तोका उनका बुलावे के प्रधान के? तोसे देख नाहीं पड़ा है। अरे तुहूँ के अगर प्यार करे के रहा तो आई होतू, हमसे कहतू, कहतू, तुहूँ घुमाई टहराइत। मास्टर साहब, गलती हो गई हमसे, गलती हो गई, तू हमसे बाहर निकल। हम जाते हैं, अब कबहूँ केहू ना बताउब, तोरे से बीच में ना आउब। हाँ ठीक है, जा, जा। हमरे तोहरे बीच में जे आए समझे मर गवा। भैया, हम दोनों जने एक दूसरे से सच्चा प्यार करी था। हम ही मजनू, ये हमार लैला। भैया, वीडियो ना शेयर करत जाए, लाइक करत जाए, सब्सक्राइब करत जाए। ये है प्रधान की बिटिया, प्रधान।